बात मनबो ना, हमसे प्यार करत हो ना, तो बस खुश रहो। ठीक है, लेकिन तोहरे बिना हम कैसे खुश रह पाइब? रह नहीं पाइब, रहना सीखे के पड़ी बनवारी जी। अब तोहार जिंदगी, तोहार, अरे हमार बच्चा हो, अरे हमार पुतवा हो, काहे हमें छोड़ के चला गया हमार पुतवा, काहे, काहे हमें छोड़ के चला गया? तू तो गयो, साथे में हमरे पतोहिया का लइके चला गयो रे दादा। ए रमवा, काहे छीन लियो हमरे पतोहिया का, हमरे बेटवा का हमसे रे दादा? आहा हा हा हा। अरे हमार बच्चा हो, अरे हमार रमवा हो, अरे हमार पुतवा हो। हे बनवारी का अम्मा, बनवारी का अम्मा हो, चुपाई मारो। जब देवे क इहे मंजूर रहा तब अब का करबो? भगवान के पीछे सब हारा है, उन्हीं के हाथे में है मरना जीना। तारे बेटवा और तारे पतुआ के इतने दिन तक कागदा रहा, कागद पूरा होई गए हो बनवारी का अम्मा, कागद पूरा होई गए। चुप होई जाओ, ना रोओ बनवारी का अम्मा हो, संभारो अपने आप का, संभारो बनवारी का अम्मा। हे बिगाड़ू का अम्मा, कैसे संभारी अपने आप का? हम बैठी हैं ना, हमार जवाने जवान बेटवा पतुआ हमरे आँखी के सामने चला जाए, हमें कितना तकलीफ हुआ है। अरे इनके सबके कंधा पे हमें लद के जाए के चाही, और यही दोनों जने चला गए हमरन के छोड़ के रे रमवा। या बिगाड़ू का अम्मा, हमें संभारो, संभारो कि हम कुछ अपने आप का कह बैठी। या बिगाड़ू का अम्मा। अरे तब का करबो, का करबो बनवारी का माई? जब भगवान का ये मंजूर रहा तब का करबो? या तो नहीं तो ही अपने महतारी का संभारो, नहीं महतारी कहीं लागे भागे परी अस्पताल लइके। संभारा है दुल्हन। अम्मा चुप हो जाओ, चुप हो जाओ अम्मा, वनी का के टार सकत रहा। दुख तो हुअत है अम्मा, का करबू? अपने आप का संभारो अम्मा, संभारो। ए अम्मा, अब कितना देर होई गए भैया भाभी के, अब अंतिम संस्कार तो करही के परी, हैं? कहो तो अब तैयारी करवावा जाए अंतिम संस्कार का। अरे नाई बाबू, नाई बाबू, हमरे बेटवा पतुआ का कहूँ ना लाई जाओ, कहूँ नहीं। हमार दुल्हनिया कहिसी कि हम आई था तारे बेटवा का वापस लेके, कहिसी आई था। हम विश्वास है कि हमार दुल्हनिया वापस जरूर लेके आई, सावित्री बनकर सतवान के वापस जरूर लेके आई, जरूर लेके आई बाबू रे। आखिर अम्मा कब तक, कब तक ऐसे कही के बात करबे? बटिया गंधाए लागी रही है अम्मा, लाई जाए के परी भैया भौजी का अंतिम संस्कार के लिए। अभी कुल जमाने में नाई हो रही गए सतवान, जैसे सावित्री ले आ रही हो सतवान के वापिस, ऐसा नाई रही गए। जमाना बदल गए अम्मा, जमाना बदल ही गए। वो भगवान का टाइम रहा, लेकिन भगवान का टाइम नाई रही गई। कलयुग चलता, कलयुग। कलयुग में कौनो ना सतवान रही, ना सावित्री जैसन पत्नी कि जाए के अपने मर्दे का वापिस लेके चली आवे। यह सच है अम्मा कि भौजियो मर गई, भैया मर गए। बलाई थे अपने दोस्त यार के, इंतजाम करे, ले चला भैया भौजी के। हाँ, नहीं तो बहुत देर हो जाए, बहुत देर हो जाए। या बाबू, या मटकी पतैया, उठ जा, उठ जा रे हे, दोनों मिला, काहे हमें छोड़ के चला गया रे हे? उठ जा रे हे, दाई जरा पूते भतार काटी, उठ जा, उठ जा रे। मटकी, मटकी, हमार मटकी। ए छोटका बाबू, अरे हमार बेटवा उठ गया, बनवरिया उठ गया। अब ये बोली सी, बोली सी मटकी मटकी कही सी, हमें सुनाई पड़ा है। अरे अम्मा, तो का गलतफहमी बा, ऐसे भैया कहाँ उठ सकत है? गलतफहमी बा हमारी, तो सदमा में आई गया, डिप्रेशन में आई गया अम्मा, डिप्रेशन में। ई नाते तो का कुछ भी सुनाई पड़त है। हमार अम्मा पगलाई गई, पगलाई गई यार अम्मा, हे भगवान बचाओ, बचाओ हमारे अम्मा का। लागत बाटे पूरा हम पगलाई गए, पगलाई गए अपने बेटवा पतुआ का लहास देख के, पगलाई गए। अम्मा रे, काहे रोवत है रे? बाबू, भूत है। अरे छोटका, हम कौनो भूत नाई हुई, हम तुहार भैया हुई, भैया। और हमार मटकी कहाँ है? कहाँ है हमार मटकी? मटकी हमें भगवान से छीन लाए, और तही नाई आए। हे मटकी उठ, उठ, हम आई गए देख, हम जिंदा होई गए। आखिर तुहार, आज तुहार बलिदान, बलिदान तुहार कामयाब होइ गए रे मटकी, ए, उठ, उठ, देख तोर बनवारी आइ गइन, आइ गइन, जिंदा होइ गइन तोर बनवारी, जिंदा। ए हमार मटकी, उठ। ते ऐसे नाहीं कर सकत है मटकी, हम्मै यहाँ भेज के अपने खुदे नाहीं वहाँ लटक सकत है। आओ, आओ मटकी, तो का आओ परी हमरे लिए, आओ परी हमरे लिए, ए मटकी। बनवारी जी, बनवारी जी। आइ गए हमार मटकी, हाँ मटकी, हम जिंदा होइ गए। उठ, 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 आखिर तुहार आज प्यार जीत गए, जीत गए तुहार प्यार, तुहार बलिदान जीत गए। उठ, उठ दिया, जैसे सावित्री भगवान से छीन लाए रही अपने सतवान का, आज ते अपने बनवारी का छीन लाए भगवान से। उठ, उठ दिया, हम ठीक होइ गए, हम उठ गए। दिया मटकी, दिया। बनवारी जी, तू ठीक है आओ? हाँ, हम ठीक है मटकी। I love you Banwari ji, I love you. I love you too हमार मटकी। आज ते साबित कर दिए ते हमसे बहुत और बहुत, बहुत सच्चा प्यार करत है, ते हमसे बहुत प्यार करत है। आज ते भगवान से लड़ लिया हमरे कत्ती, भगवान से। आखिर हमरे पीछे पीछे हमार मटकी चली आई हम्मै आने। आज मान जाए परा कि सच्चा प्यार भी अभी दुनिया में है कहूँ ना कहूँ। आज हम अपने मटकी में वो सच्चा प्यार देख लियन, देख लियन मटकी, देख लियन। भगवान भी तोसे हार गए, तोरे ही पत्नीव्रता नारी से भगवान भी हार गए। उन्हें आखिर अंत में हम्मै धरती पे भेजे ही परा, भेजे ही परा तोरे जिद के आगे, भेजे ही परा। हाँ हमार पति देव, अभी तो हमरन के लिव स्टोरी शुरू भय रहा, अब ऐसे कैसे खत्म हुए देतन? हम अपने होते तो हम कुछ नहीं तुम्हें हुए देब, कुछ नहीं। एकरे कत्ती हमें भगवान से लड़े के पड़ा तो हम लड़ लियब और लड़ेन, और तुम्हें हम जीत के ले आएन, जीत के ले आएन हमार बनवारी जी, जीत के ले आएन। अरे बनवारी का अम्मा, मान जाए परी तोहर पतुआ का। हाँ, भगवान से लड़े का ताकत रखत ही तोहर पतुआ। अरे तो बिगाड़ू का अम्मा, हमार पतोहिया हमसे वादा कइके गए रही कि तोहरे बेटवा का हम जरूर लइके आइब। आखिर हमार पतोहिया हमरे बेटवा का वापस लाइके रही। वाह हमार पतोह वाह, तू you see great, you see great. मटकी, ए मटकी, तनी बाहर निकरता हो, अटे खुशखबरी है, खुशखबरी, मटकी। कवन खुशखबरी हो बनवारी जी? हे मटकी, दियख, दियख रे मटकी, हमार रिपोर्ट आया है, हम एकदम नॉर्मल ही नॉर्मल, हम ठीक होइ गएन, एकदम स्वस्थ होइ गएन मटकी, स्वस्थ होइ गएन। हमरे कौनो रोग बीमारी दुख नाहीं रहि गए, हमरे देही में कुल खतम होइ गए, भगवान के यहाँ जाता है, कुल खतम होइ गए। अरे हे बनवारी जी, तो एकदम ठीक होइ गए। भगवान का लाख लाख शुक्र, जब हमरे बनवारी बेटवा का ठीक कइ दिही। बस हमार बनवारी बेटवा अच्छे रास्ते पे अपने मेहरारू का लइके चले जिंदगी भर, ओकर हाथ थामे रहे, दूनन के जोड़ी ऐसे सलामत रखे भगवान। और हम भगवान से कुछ नाहीं चाही तो दूनों खुश रहे, हरदम खुश रहे जिंदगी भर, कौनो दुख तकलीफ ना घेरे इन्हन के, खुश रहे, हमार पूरे बच्चे सुखी रहे, सुखी। खुश है ना मटकी? हाँ हो बनवारी जी, अब तुहे पाइ गएन तो हम नाहीं खुश रहब, हम बहुत खुश है, बहुत खुश। बस भगवान करे कि हमरे जेठाऊ और जेठानी जी का कहू का नजर न लागे। हाँ, इनका दूनो जने ऐसा ही हमेशा खुश रहे। सही में मटकी, भगवान सिर्फ तोका खाती हम्मै यह दुनिया में भेजिन, सिर्फ तोका खाती। उन्हें खाती नाहीं हो बनवारी जी, हम्मै खाती, हम्मै खाती भगवान तुम्हें यह दुनिया में भेजिन ही। अरे, माया, तू यहाँ कैसे? तू तो शहर चली गई रही ना? हम तो तुम्हें अपने घर से निकाल दिए रहन, अम्मो भगाई दिए रही। अब हमार मेहरारू ही हमार धर्म पत्नी है, हम तोहरे साथे अब कुछ नहीं करे चाहित है। हम सुधर गएन, अब हम अच्छा रास्ता पकड़ लिहन। ये जानो हम मर के जिए हन, मर के भगवान हमें दूसर जन्म दीहिन अपने पत्नी के साथे जिंदगी जिए का है, तोहरे साथे नाहीं। ई तू फिर से काहे चली आई वापिस? आए, जाओ यहाँ से, जाओ हमरे घर से, भागो, भागो, नाहीं जरूरत बात है। तोहरे सबके नाते हम बिगड़ गए रहन, लेकिन अब सुधर गए हन, सुधर। ए बनवारी जी, कब्बे से तोहसे कहत रहन कि हमसे बियाह कइ लियो, बियाह कइ लियो, ऐसे ना सिर्फ हमसे प्यार कराओ। हाँ, लेकिन तू हमार बात माने नाहीं रहो, बियाह तो हमसे करे नाहीं रहो, आ सिर्फ प्यार करत रहो, दिन रात प्यार करत रहो। तो देखो, प्यार के फूल फुलाए गा हमरे पेट में। तो अब हम अपने कत्ती नाहीं वापिस आए हन। ई जौन हमरे पेटे में ना तोहार बच्चा पलत है ना, वका कत्ती हम वापिस आए हन, वका कत्ती। बच्चा? हाँ हो अम्मा, हम इनके बच्चे के महतारी बने वाली है। ये हमरे साथे दिन रात सूतत बैठत रहे, तो यंधा लागत रहा ना कि हम पेट से नाई हुआ, लेकिन जब हम बम्बई गएन तो हमें पता चला कि हम पेट से होई गएन। तो यही नाते हम ही अपने बच्चे के हक मांगे चली आएन ओकरे बाप से, और ओका बाप के हक दिलावे और ओकरे घर में ओका हक दिलावे। हमरे बेटवा के ना सब चीज पे अधिकार है, सब चीज पे हक है। बस ई नाते हम फौरन चली आएन बम्बई से। ये का कहत हो? ऐसे कैसे हो सकत है? हमसे इतना बड़ी गलती ना हो सकत है। गलती होय ना सकत है हो बनवारी जी, गलती होई गए, लेकिन हमरे बच्चा के गलती का नाव दिहो भर ना, बताई देत है। हाँ, ई तोहार औलाद हुए और हमार औलाद हुए। तब चलो यही लागे हमसे शादी करो, नहीं तो हम पुलिस थाना में जाए के और रिपोर्ट लिखवा देब कि हमरे साथे गलत गलत बलात्कार कीन, हमरे साथे ऐसन काम कीन, हम पेट से होई गए, हम सबके अंदर कराए सकी थे, जानियो। हम तुहे रेप के केस में फंसा सकी थे, रेप के केस में, फिर जिंदगी भर सलाखों के पीछे रहबो कि तो हमसे बियाह करो, हमरे बच्चा का हक दियो, ओकरे बाद में या तो फिर अपने महतारी, अपने मेहरारू, अपने ई भयो के, पूरा घर परिवार के बढ़ाई के, अगर तो सलाखों के पीछे रहो, का चाहत हो? हे भगवान, त हम्मा जीवन दान दे दीन, लेकिन हम्मा ई कवन मुसीबत में औते फंसाई दीन, हे भगवान। हम काहे इतना गलत करे रहन? आज कुल पाप के सजा यही हम्मा भोगे के लागत बा। जाए के परी, ई पाप के सजा हम बिना भोगे चला गए रहन का ऊपरा? जा बनवारी जी, तू ऐसा नहीं करक रहा। हे मटकी, गलती तो हमसे भय है, हम मानित है, लेकिन अब हम कैसे का करी, कुछ समझ में नाहीं आवत है। का करबो का बनवारी जी, ये अपने लिए नहीं, अपने बच्चे के लिए वापस आई। और हर महतारी चाही कि ओकरे बच्चे के ओकर बाप का साया मिले। तो अभी हमसे तुम्हें बियाह करे के परी बनवारी जी, बियाह। हाँ, ये का कहते मटकी? हाँ, सच कही थे, तोहरे दोनों जने का गलती का सजा काहे ऊ बेगुनाह, ओकरे पेटे में जौन पलत है बच्चा, काहे ऊ सहे, काहे ऊ सहे? तोहरे दोनों जने बियाह कर लियो, तोहरे दोनों जने आराम से रहो, हमें कौनो टेंशन ना है। हम कुल देखे के, कुल झेले के स्वीकार करी थे, सब कुछ देख सुन सकी थे। जब भगवान हमरे किस्मत में यह देखे सुने के भेजे है, तो हम यह देखे सुनब, लेकिन हम उ मासूम के ऊपर से बाप का साया नहीं हटे दिया, नहीं अपने चक्कर में। हाँ, हम इतना पापी नहीं कि केहू के बच्चे के ओकरे बाप से अलग कर दे। तो जाओ, जाओ ओकरे पास जाओ, तू उसे बियाह कर लो, और बच्चे का अपना लियो, जाओ। नहीं मटकी, ऐसा नहीं हो सकत है, नहीं। हे बनवारी जी, हमारे बेटवा होते कितना बड़ा मुसीबत में फंस गए रे दादा। का सोचे रहा कि अब हम मटकी के साथे बढ़िया से जिंदगी बिताइब। हाँ देखो, औते कितना बड़ा पहाड़ मुसीबत फट पड़ा ओकरे मूड़ी पे। हे रामा, ई का लिखे हमरे बेटवा के करम हमें का? अब हमही का कुछ करे के परी। बनवारी जी तो ऐसे माने वाले नाई है। हम इतना गलत काहे रहन पहिले, काहे? जौन आज हमें ई सजा भोगे के परत है, और तो और हमें भोगे के परत चली, लेकिन हमरे मेहरारू के भोगे के परत है। बताओ ले हाल। हम सोचे रहन अब जिंदगी जियब अच्छे से, अब अच्छे रास्ते पे चलब, भगवान हमें दूसरा जीवन दान दीन ही। ओ देखो, पिछला करम हमरे आगे आए के गिर गए, आगे आए के गिर गए। बताओ ले हाल। माया रही तो माया, ऊपर से उनके पेटे में लड़का भी होइ गए। अब हम का करी, कुछ समझ में ना आवत है हमरे, कुछ समझ में ना आवत है। ए बनवारी जी, ठंडे दिमाग से सोचो कि ऊ बेचारी तोहार बच्चा लइके आखिर कहाँ जाई? तू ही बताओ। हमें का, हमरे आगे पीछे केउ नाई बा तोहरे अलावा। लेकिन चलो ठीक है, हम यही रहब ना, कहूँ जाब थोड़ी ना, तोहरे पास रहब। तू हमार अच्छे से देखभाल करबो, हमें विश्वास है। बस हम ये चाहित है, जैसे हमार देखभाल करबो, बस उन्हों के देखभाल करो, और जौन तोहार बच्चा है, उन्हों के देखभाल करो। उनके दोनों जने के ऐसे राह पे नाई छोड़ देक चाही, जानो। आखिर उ मासूम का कवन गलती है, कवन गलती? गलती तोहरे दोनों जने करो, और ओकर सजा उ काहे भुगताए? समझा करो, अगर वही के दरिया पे चाहे जे हुआ तो कितना तकलीफ हुआ, बिहान के बड़ा होई तो का सोची कि हमार बाप हम्मा ऐसे छोड़ दिए रहा। बिहान के सब ओका जहुआ जहुआ गोहराई, तोहार औलाद होई के तुहे ओका जहुआ गोहरावे तो अच्छा लागी? नाई ना। तो हम नाई चाहित कि तोहरे औलाद के केहू जहुआ गोहरावे, तो यही से ओका अपनाई लियो, अपनाई लियो बनवारी जी। और रहा बात हमरे खुशी का, तो हम बहुत खुशी, बहुत खुश। हम तुम्हें जिंदा देख के ही हम बहुत खुश है। बस हम तोहार सही सलामती चाहित है और तोहार खुशी चाहित है, बाकी और हमें कुछ नहीं चाही, कुछ नहीं। अरे सब खुश रहा, वही में हमहू खुश है। सही में मटकी, ऐसा नाई भगवान हमें ऊपरा से नीचवा भेज दिहिन। इतना पाप करे के बावजूद भी उ हमार मुँह देख के नाई, तोहार दिल देख के, तोहार स्वाभिमान देख के, तोहार मन देख के, आ तोहार ई प्यार देख के, ते कौनो मामूली औरत नाय है मटकी, मामूली औरत नाय। ते भगवान के भेजा एक फरिश्ता है, फरिश्ता है। ते बहुत अच्छी है मटकी, बहुत अच्छी। सही में माना तो ये कहलन, नारियल फोर के तोरे पैर के आगे अ तोका पूज लियई। सही में ते देवी हो, साक्षात देवी। हम तोरे आगे ई बनवारी मूड़ झुकाए के नमन करत है, ई देवी के नमन करत है। ते साक्षात देवी हो देवी, तोर मन ही नहीं, तोर दिल भी बहुत बड़ा है, बहुत बड़ा है मटकी, बहुत बड़ा, जेकर गहराई खतम होए से ना खतम होए, बहुत बड़ा तोर दिल, बहुत बड़ा। और सिर्फ ई देवी का ही हो सकत है, महादेवी, महालक्ष्मी, महाकाली। ई बनवारी तोरे आगे सर झुकाए के नमन करत है, नमन। ए बनवारी जी, का हमें नरके भेजा चाहत हो का देवी बनाई के, हैं? कि अपने मर्दे से अपन गोड़ छुआवत है, नमन करावत है? उठाओ, उठाओ, ई पाप के भागीदारी हमें ना बनाओ, उठाओ। हमार तू पति हो और पति देवो भवा, हम देवी हो तो तुहू देवता हो और देवता देवी के पैर नाई छूतीन। उठाओ, बड़ा आए हो। ये हमार मटकी, यह जन्म में तो हम उनके हुए जाइत है, लेकिन अगला हर जन्म हम तोरे साथे रहब, ई तोसे वादा करीत है, वादा करीत है। मुबारक हो तुमको ये लालन की घड़ी, सदा खुश रहो तुम दोनों हर घड़ी। मुबारक हो तुमको लालन की घड़ी, सदा खुश रहो तुम दुआ हर घड़ी, सदा खुश रहो तुम दुआ हर घड़ी। आओ बनवारी जी आओ, तोहरे दोनों जने के हमरे घर में, दोनों नहीं तीनों जने के या घर में स्वागत है। आओ। Thank you so much हमार प्यारी मटकी सौतनिया, thank you so much, जौन हमें सब कुछ दिए कती, जौन तोहार रहा तौन सब कुछ अब हमार होइ गए। हाँ, और वैसे भी देती ना तो छीन लेतन। हाँ, तुम्हें झक मार के दिए के रहा। चाहे खुशी से चाहे गम से, ई ना ते अपने दे दियो, नहीं हो? नहीं, ई बिल्कुल गलत रहा, बिल्कुल गलत। हम तुहे नाई देते ना, तू हमसे छीन नाई सकत रही। जब हम भगवान से न छीन लाए तो तू का चीज रही? लेकिन हम सिर्फ ई बाइज्जती के मुंह देख के हम आपन पति तुहे दे दिहन। बस अब इनके तू कदर करो, मान सम्मान इज्जत करो, प्यार मोहब्बत करो, अन्ने कबो भी दुख तकलीफ ना दियो, कबो भी अन्ने उदास ना रखियो, बताई देत है। हे बनवारी जी, ऐसे काहे मुँह लटकाए हो? खुश रहो, चाहे कौनो भी परिस्थिति रहे, बस खुश रहो, चाहे उ दुख हुए चाहे सुख हुए। जब खुश रहबो ना तो कबो भी दुख तहार पीछा ना करी। तही से हर परिस्थिति में खुश रहना सीखो, समझो बनवारी जी? पहले खुश रहो। मटकी। हमार बात मनबो ना, हमसे प्यार करत हो ना, तो बस खुश रहो। ठीक है, लेकिन तोहरे बिना हम कैसे खुश रह पाइब? रह नहीं पाइब, रहना सीखे के पड़ी बनवारी जी। अब तोहार जिंदगी, तोहार बच्चा, तोहार मेहरारू, सब कुछ अब जब तू खुश रहबो तब तो उन्हन के खुश कर पाइबो। तही से पहले अपना खुश रहना सीखो और फिर चलो अंदर। हाँ हाँ, चलो हमार सौत जी, चलो अंदर चलो। हे बनवारी जी, पकड़ो हमें हो, हमें लेके चलो अंदरवा। देखत है वो लोड कर दियो दादा, लेकिन जिम्मेदारी उठावे के जनते नहीं है भाई। पहला जिम्मेदारी उठावे के सीखे, तब कुछ सीखे। ले चलो हमें अंदर। हाँ, आओ, आओ, चलो। हम तो बनवारी जी से कही थे कि हर परिस्थिति में खुश रहना सीखो, लेकिन हम खुद नहीं खुश रह पाई थे। हम ही अकेले कैसे सफर तय कर पाई जिंदगी का बिना बनवारी जी के? भगवान से तो छीन ले, लेकिन अब हम उनके बच्चे से हम कैसे उन्हें छीनी? ई हमसे नाय हो पाए, नाय हो पाए। हम वो बच्चे से ओकर बाप महतारी नाय छीन सकी थे। हे भगवान, बनवारी जी का तो ए दुनिया में भेज देक रहा, लेकिन हमें नाय भेजे के रहा। जब ये कुल होए के रहा दुनिया में तो हमें उठा ले भगवान, उठा ले। हम नाय जी पाइब इनके बिना, नाय जी पाइब, मटकी नाय जी पाई। उठा ले हमें भगवानवा रे, कहाँ है तै? उठा ले हमें। हम नाय चाहते कि बाप पूत अलग हुए और साथ में माँ भी अलग हुए। उनका तीनों फैमिली खुश रहे, शादी ब्याह कर ली, हम जिंदगी आगे बितावे अच्छे से। हमहू खुशी बा, लेकिन हम का करी, हम का करी? जौन ई दिल है मांगने के तैयार नहीं है, जौन हम बनवारी जी का बहुत प्यार करत है, बहुत प्यार। हम ऐसे कैसे देख सकित है? लेकिन हमें देखे के परी। ऐसे कहते हैं भगवान हमें उठा ले, ये जान निकाल ले, निकाल ले मटकी के अंदर से। जेका जरूरत ओकरे अंदर डाल दे, निकाल दे, निकाल दे, जनवा प्राणवा हमरे अंदरवा से निकाल दे। अभी मटकी नाहीं सह सकत है और कुछ। बहुत दुख, बहुत गम झेलन जिंदगी में अपने। अब नाई, अब नाई भगवानवा, अब नाई, बस बहुत होई गए। हम जानी त हमार बच्चा, तू बहुत दुख में आई, बहुत तकलीफ में आई, लेकिन भगवान कहूँ ना कहूँ से जरूर रास्ता देखइहैं। तू घबराओ ना, भगवान किहाँ दियर है पर अंधियर नाई है, अंधियर नाई है हमार पुतवा। बहुत दुख झेलियो, अब भगवान ज्यादा दिन तक तुम्हें दुख नाई झेले दिए। हमें विश्वास है, अपने भगवानवा पे विश्वास है। जब मर के दोनों जने के जिवाए सकत है, तो वह कुछ भी कर सकत है, कुछ भी। ई पाप के भागीदारी सिर्फ तू ही नाई हमार बच्चा, तोहार तो कौनो कसूर नाई रहा, सब कसूर हमरे बेटवा का रहा। अब भोगे के, भोगे के तुहे परत है, तुहे परत है हमार बच्चा। हे भगवान, देखा दे कौनो रास्ता, कइ दे कौनो उपकार हमरे मटकी के ऊपर है, कइ दे हमरे मटकी पतोहिया बहुत तकलीफ में आई, बहुत तकलीफ में, ओकर तकलीफ हम समझ सकित है कि तो तय समझ सकत है, ये भगवानवा, भगवानवा रे। आह, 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 बहुत पिरात है। आह, अरे दादा रे दादा। आह, हमरे बेटवा के धन दौलतिया नामे कइ द्याओ, कइ दो नामे यही लागे। हाँ, हम ये चाहित है। तब पे हम जाब अस्पताल, नहीं तो हम जाब नहीं। पहले सब कुछ धन दौलत, सब कुछ हमरे बेटवा के नामे कराओ, सब कुछ। अरे पहिले हवाई त ले, चल ही पहिले अस्पतालवा, एम्बुलेंसवा बाहरवा खड़ा है, चल। ओकरे बाद में सब कुछ नामे कइ देब, त चिंता ना कर, चल, चल। नहीं, पहिले नावे कराओ, नावे कराओ। कौन पता है कि बिहान के हमार बेटवा पैदा होइ जाए, हमरे दोनों जने का लात मार के ढकेल दियाओ। पहिले कराओ, ना तो हम ये दुनिया में पैदा नहीं करब। हाँ, हम पैदा नहीं करब, नहीं तो वही में फनाए फनाए तोहार बच्चा हम मार डालब, लेकिन हम पैदा नहीं करब। पहिले ही धन दौलत सब कुछ हमरे बेटवा के नामे कराओ, नामे कराओ। अबही ओकरे नामे नाई हुई, जल्दी कि लड़का पैदा नाई होइ जाई दुनिया में, जानियो। हमरे नामे कराओ, हमरे नामे कराओ तब, हाँ, तब हम जाब अस्पताल, नहीं तो हम जाब नहीं। देखत है अम्मा जिद ठाने ही, एकरे पीर आवत है लड़का वाला, लेकिन ई जात नाई बाटी। का करी अम्मा, का करी, तही बताओ। का करी बाबू, हमरा तो नाई कुछ समझ में आवत है, का करी? या बहिनी, पागल आगल है का? या धन दौलत के चक्कर में अपने बच्चा का मार दिए चाहत हू का? जैसे तोहार बच्चा वही कहा थी ना बनवारी जी, सब कुछ ओकरे नामे कइ दिया भाई, तो काहे चिंता लियत हू? जाओ, जाओ, तोहरे पीर आवत है, अफनाए जाई लड़का, जाओ, जाओ, कही ता ने गंदा गंदा पानी पी लिया, भगवान ना करे, जाओ अस्पताल जाओ। नहीं, नहीं सौतनिया, तू दूर रहो हमसे, पहले सब कुछ हमरे नामे करे तब जाब। ए बनवारी जी, कइ दियो नामे, कइ दियो, नहीं लड़का, लड़का हाथ से छूट जाई, ओकर जान दुआई दिया जाई, कइ दियो नामे। जब ये धन का प्यारी, जान का प्यारी नहीं तो कइ दियो, कइ दियो बनवारी जी। ठीक है, जब इहे चाहत ही तो हम कइ दीता, सब कुछ एकरे नामे कइ दीता, तब तो चली। नहीं हमार बच्चा सही अफना अफना का कुछ भी हो सकता है, कुछ भी हो सकता है। चल, यही लागे प्रॉपर्टी के कागज पे साइन कर दे। चल, सब कुछ तोर होई के, चल, चल अब तो चल। हाँ, हाँ, चलो, आराम से ले जाओ बनवारी जी, आराम से, कुछ हुए ना पावे बच्चा का, कुछ ना हुए पावे। हे भगवान, जैसे दियो तैसे अच्छे अच्छे निपकाए दियो, पार कर दियो नैया, पार कर दियो भगवान, पार कर दियो। इनके पति कौन है? हम हुए डॉक्टर साहब, इनके पति। का हुआ है? बच्चा तो हमार ठीक है ना? हाँ, बच्चा तो एकदम ठीक है, लेकिन ये औरत, ये औरत औरत नहीं थी, ये औरत शैतान थी, शैतान, जल्लाद जिसको कहते हैं, जल्लाद। काहे डॉक्टर साहब, ऐसन काहे कहत हो? काहे, का होई गए? ठीक है, का मतलब है? क्योंकि ये बच्चा मारने वाला दवा खा ली थी कि इस बच्चे को इस दुनिया में लाए ही ना, लेकिन वो तो सही वक्त कि आप लोग ने इसको अस्पताल ले आए। ये दर्द पीड़ा लड़के वाला नहीं आया था, ये दर्द पीड़ा बच्चे को मारने वाला था। वो तो सही वक्त रहते इस बच्चे को ऑपरेशन करके निकाल लिया गया, लेकिन हम लोग ने इस जल्लादिन को नहीं बचा पाए। ये अपना जान खो बैठी। बच्चे का मारा चाहत रही, और अपने जान धुआई बैठी। हाँ, लेकिन उसको भी कुछ नहीं होता। सिर्फ बच्चे को ही नुकसान होता जो वो दवा खाई थी, लेकिन उसके अंदर ऐसी बीमारी हो गई थी, एड्स जिसको कहते हैं। उसी वजह से ये जो बच्चे को दिया हुआ जहर उसके पूरे शरीर में फैल गया, लेकिन बच्चे को हम लोगों ने जल्द से जल्द ऑपरेशन करके निकाल लिया, इसलिए बच्चा सेफ है और माँ यह दुनिया छोड़कर हमेशा हमेशा के लिए चली गई। लीजिए बनवारी जी, अपना बच्चा। अरे भैया, लाख लाख शुक्र हुआ कि हमरे नतिया का कुछ नाई भय, नहीं तो ई मेहरारू हमरे नाती का मारी डालती जहर खाई कर, रे दादा रे दादा। लेकिन या ऐसन करीन काहे? सब कुछ तो बड़की जीजी आपन अन्ने दे दीन ना, घर परिवार मर्द सब कुछ तो दे दीन, आखिर कौन चीज का इनका कमी रहा जौन ये बच्चे के मारे चाहत रही? आखिर काहे, काहे नाते हो भैया? धन के लिए बहिनी, धन के लिए। जौन डिलीवरी के वक्त भी ये कहत रही, "हम नाई जाब, नाई जाब।" सिर्फ यहाँ ई धन दौलत सोचत रही, सब हमरे नामे होइ जाए और ई बच्चे के भी मार देई और हम हमेशा हमेशा के लिए बनवारी के लूट कर और यहाँ से बम्बई भागी जाई। लेकिन भगवान कहा नाई है, दियर बार बार अंधियर नाई है। भगवान के सब देखात रहा, हमरे इनके नाई देखात रहा, तब इनके नामे सब कुछ कई दिए रहे, लेकिन भगवान तो सब देखत रहा ना। ई नाते हमरे बच्चे का भी कुछ नाई भय और हमरे सब रोडे पे भी आवे से भगवान बचाए लीन। यही से जौन भय तौन कुलिया नहीं कई भय, जौन गड्ढा खोदे रही हमरे बेटवा के लिए, वही गड्ढा में खुद अपने गिर गई। यही से कहा ना, भगवान के कहर से ना मनई नाई बच सकत हिन। तो हमहू नाई बचे रहे, लेकिन हमार मोटकी हमें बचाए ले आए रही। सही कहे हैं बड़े बड़े ग्रंथ लोग कि पाप कहूँ गए नाई है, पाप जौन पुण्य है सब यहीं भुगत के जाए के है। आज हम मटकी के नाते यह दुनिया में खड़ा हई, नाई तो हम यह दुनिया में खड़ा होए लायक नाई रहन। हमरे मटकी के प्रार्थना भगवान स्वीकार कैलिन। हमरे बच्चा का भी कुछ नाई भय, हमें भी कुछ नाई भय। अरे बनवारी जी, आ गया हमरे बच्चा का लइका। हाँ, हमारे मटकी, ई बच्चा अब हमेशा हमेशा के लिए तुअर होई का। ई का कहत है? हाँ मटकी, उ महतारी नाई रही, उ महतारी कहे लायक नाई रही। उ तो ई बच्चा के मारे चाहत रही, मारे, और मारे से पहले खुदे मर गई, खुदे मर गई मटकी। हाँ दीदी, भगवान किहाँ दियर बा, पर अंधियर नाई है। तोहरे दोनों जने के ना भगवान भेजिन ये दुनिया में जिंदगी जिए खातिर, तो तीसरा मनई के एंट्री नाई रहा। ई नाते भगवान उन्हें उठाए लिहिन और तोहरे दोनों जने के फिर से एक कई दिहिन फिर से। हाँ दुलहिन, ई सब भगवान के मर्जी से भा है, मनई के मर्जी से कुछ नाई होए वाला रहा। भगवान का ई चाहत रहा कि तोहरे दोनों जने फिर से एक होई जाओ। हमार पुतवा, अब तो हमरे घर में किलकारी गूंजी, रौनक मची, धूम मची। आज हमरे घर में दुई दुई खुशखबरी भा, दुई दुई खुशखबरी। एक तो हमार नाती आएगा, एक तो हमार बेटवा पतुआ फिर से एक होई गए, फिर से। अरे हमारे सासू अम्मा। आज से ई हमार और हमरे बनवारी जी का औलाद रही। एकरे बाद अब हम बच्चा नाई पैदा करब और सारा प्यार दुलार हम इही के दियबे। अब हम दूसरा नाई पैदा करब कि हमरे बच्चा का प्यार दुलार कम हो सके, कब्बो नाई। अब यह हमारी जिंदगी है, हमरे बनवारी जी के दोनों जने का जिंदगी यह हुए, हमार बच्चा, हमार पुतवा। मुआ।